पता न कहाँ बहिनी दीदी हमरे हईन, और देखत है इतनी देर से हम नीचे आइके बैठी है, उनके पता ही ना है ना। का बा, ई छत पर हे, आती? और दीदी, ठीक हो? ठीक बाटे, का ठीक बा। अरे, बहुत परेशान है बहिनी। और बतावा का? हाल चाल? ठीक बा। लड़के और अपन बच्चे सब बतावा? ठीक ठाक हैं? सब ठीक ठाक हैं। तो आज बहुत दिन के बाद देखानू, कहाँ रहू बहिनी? का करी, घर में अकेले रहित है। हाँ, बहू बाहर चली जाथिन, बेटवा बिटिया सब बाहर चला जाथिन, तो अकेले घर में रहित है तो निकल ना मिलत है। और बतावे, आपके पतोहिया कहाँ बा? हमार पतोहिया ही कहूँ होए। अरे। ओकर तो कौनो चिंता फिकिर रहत ना, अपने मर्जी करत बिया, यार वार घूमत है। हाँ। हाँ, कुछ इतनी टाइम होइ गया भाई, आई ना? नहीं, होइहैं, कमरवा में होइहैं, घर में होइहैं। अच्छा, अबे अइहैं, इतनी देर से बैठी है, ई बतावा, एको दाईं बोलबो ना किहीं कि आंटी जी देखन नी, मम्मी ना हईन, कहाँ हईन, कहाँ ना हईन। हाँ, हाँ, तो बताओ, इहे तरीका होत है बहू के? भीतरे होइहैं, वैसे ना बाटी। अब बतौबो ना किहीं तो हम अपने आप चढ़त चली आयन ऊपरा कि जाई देखी कहाँ हईन भाभी। कब्बे से ही बैठी है, हमहू इंतजार करत है, चाय वाय लेके अइहैं। बहुत परेशान चाय का बाटी। पनिया ना पूछिन, हम तो इतनी देर से निचवा बैठी रहन है। बहुत। बतावा के आवत बा, के जात बा, कौनो मतलब ना है ना बहिनी। हाँ, इतनी देर से अपने मन के होई गई बा। और हाँ, बेटउओ ना कहे सुने में बा, तो उ का कहे सुने में रहे। हाँ। ओकर न कौनो चिंता बा, न फिकिर बा। बताओ, इतनी देर तक हम गेट के लगे खड़ी रहन, गेट खटखटायन, घंटी बजायन, निकलबे ना किहिन। उ तो किराएदारन के लड़के निकर के गेट खोलिन, फिर अंदर आयन, अंदरो ना हईन के। हाँ, तो फिर देखा जीना चढ़ के इतनी देर से हम आयन, देखत है कि भाभी कहाँ गइन हो, हम कहन होइ सकत है गार्डन में पानी वानी डालत हुए, देर शाम होइ गवा। पानी वानी डारेन है, पानी डारेन कुछ देर अपन, खुर खुदाऊ रहा, पेड़ पौधा जवन घास भूसा जामा रहा, सब उखाड़ेन उखाड़ेन। हम बहुत देर से अपने गार्डन में बाटी। अच्छा। लेकिन उनका ई ना समझ में आवत बा कि एक बार जाई देख ली, हमार अम्मा काव करत यहाँ, चाय वाय दे दी, पानी वानी दे दी, अब चाय वाय पिए के बतावा, जब तुमका ना पूछिन, हमका ना पूछत है, हमें का पूछी हैं? पड़ोसी का होई है, पड़ोसी का? हमार का चार दिन के जिंदगी बा, चार दिन बाद हमहू भगवान के प्यारी होई जइबे, जैसे मर्जी अरे, ऐसे ना कहा दीदी, ऐसे ना कहा। परेशान होई गए, अरे, हमरे सब तो है। बहुत दुखी होई गए। हैं? अम्मा, ए अम्मा। बोला। जा चाय बनाए लावा। कौनो तोहर नौकरानी है? नौकरानी उकरानी कुछ ना जानी, जा चाय बनाए लावा, हरदम तू लड़ाई के मूड में ना रहा। ए बहिनी। तोहर नौकरानी ना है, पहली बात तो शर्म करा, तू हमार पतोह हो, हम तोहर सास है। काहे? सास पतोह के ना बनाए पियौती चाय, रोज हम पियाई, आज तबीयत खराब बा, तो बनाए ना सकतू? अच्छी भली देखात हो, तोहर तबीयत कहाँ खराब बा? झोटा खोल के आई हो, खड़ी हो मरे लगी। चार ठे मा टोला पड़ोसी सब ही देखिए, केस पतोह बाटे इनके। घरा में के टोला पड़ोस देखे? देखो। बहिनी। छते ते देखो। सास देखनी पतोह का बने के पियावथिन कि पतोह सास का पियावथिन? नहीं। अब भाई आहिन झगड़ा लगावे। झगड़ा लड़ावे ना आया है। तो ऐसे ना है कि इतनी देर से हम नीचे खटखटायन है, तो न तो केहू गेटवा खोलिस, न केहू निकरबे किहिस। उ तो, अपना आहिन मेंटेन होई के बैठी हैं, हमार तबीयत ना ठीक रही। उ तो भला कहा किराएदार के लड़के रहन, गेट खोल दी, नहीं तो वहीं रह जाए। ना जाबे। जा। ऐसे करत ही। नहीं, जा, जा, अब चाय यहाँ से उठ के जा, देखा कितना बुराई करत ही। ना जाबे। जा, चाय बना के ला। ना जा। अरे राम, मार मूड़ पिरात बा, जा। मूड़ पिरात। गजब हऊ बहिनी। हम ना बने के ना। अरे रह दे तू, रह दे, हम चाय ना पियब भाई। अरे देखो, देखो, देखनी। अरे ऐसे झटक दू बेचारा, देखत हो परेशान होई गई, चाय नमई चाय पियब। ऐसे करत ही, झूठे बाज जात ही। अच्छा, देखावे के मारा बाज गईन। और का? कि बने में हम परेशान हईन। अरे अच्छा, इतना नाटक करत ही तोहार सास। का जंतु ना देखत हो कैसे मेंटेन है। हाँ बहिनी, लागत तो नहीं पतोहिया हुआ है, हम तो आ जानत है। बुढ़ऊ पता ना है, बुढ़ऊ तो एकदम देखत हो कैसे पुरनिया भाई, हरदम दोनों जने एक कमरा में बैठा रहे। बतावा ले, यही उमर में दोनों जने एक कमरा में बैठा रहत हन, शर्म भी ना लागत बिटिया पतोह के सामने। चीज के ना, ना ध्यान, बस खाली एक घूम, का जानी कहाँ करी, पूरा दिन घूमी, ओकरे बाद आई, हाथ पैर धोए के आए के छत पे बैठ गई, हवा खात है। हाँ। ई न पूछिए तुमका का भई बा बहिनी, का बनाए, कुछ ना। हमें मालूमे ना रहा कि तोहार तबीयत खराब बा। हमें का मालूम भाई, अब हियाँ आए तो हम पूछत, कहती पतोहिया हमार सोवत बा, तो उहे हम कहती इतना शाम होई गे, बताओ ई सोवे वाली टाइम हुए? ऐसे करत ही चाची, आप जनतो ना बहुत दुष्ट है। तो हमरो सबके घर के बुराई करत सबका होई। बुराई, अरे भाभी बुराई करत रही। हमरे पतोह के बुराई करत ही। और का? हमरे पतोह बहुत नीक बा, हमरे पतोह के बुराई ना करी हम तो जानित है। हैं? ना भैया, ऐसे आग लगाई है, हैं, बुराई के। अरे, इनसे थोड़े संभरी रहो ना, ये आपो की बुराई करी है। अब बहिनी, हमें ना मालूम बा दूसरे घर के कैसे का हुआ था, हमरे मुँह पर नीक बतलाथिन। ये इधर उधर बहुत कराथिन, बहुत इधर उधर कराथिन। वो तो ऐसे देखहिन म लागथिन, लेकिन भाई आरी पड़ोस के मनई हुआ है, बिना बोले ना रहाइस हुआ। अपने आगे केहू के समझती ना है। एकदम जैसे सबसे ज्यादा समझदारी है। तब तो भैया हमरो सबका बेवकूफ समझत होइहैं, हैं? जब तोहका समझत हैं। जब चली जाबू तो कहिहैं बुराई करत होइहैं। हाँ, बुराई करिहैं हमार। बहुत नरक मचाए रहत ही है। जा बहिनी, हम तो जाने होई तो अउबे न करित सस पड़ोसी के घरे, अपने घरे पड़ी रही। आप बहुत अच्छी ही, ना आवा करा। अब बहिनी जैसे बुराई करिहैं तो कैसे आउब? अरे बुराई करिहैं, हम हैं ना, आप बुराई करिहैं तो हम सुनबे? अब का बताई, अब हम नीचे आएन तो हम जानत हई पतोहिया खराब बा। हमरे बुराई करिहैं ना तो हम उनका ऐसा बुराई करब ना, उनका एको रिश्तेदार हमरे किहाँ अउबे न करिहैं। ई तो हइये बा। हाँ। बुराई करबू तो कहाँ वो अइहैं? वो आपन हाथ वाथ सब, आपन दाँव पेंच सब सिखाए देती हैं। अगो अगो जौन करिहैं तौन तौन पीछे पीछे वो तो हइये, जौन ससुइया करे उहे पतोहियो करे। हाँ, उनसे ज्यादा करबे बुराई। उनसे ज्यादा ना। नाही बहिनी, तू आपन बनाए के रहा, उनका करे द्या जौन करे, उनका उ बीत बिताए गए बा। बीत का बिताए गए बा, कुल हमहिन का त करे के बा। अरे करे के बा तब बनाए के रहबू तो रिश्तेदार अइहैं, चार ठी मनई अइहैं जइहैं, तोहार व्यवहार नीचे बैठी, चाय पानी आपको पियाई, चला। अरे चाय ना पियब बहिनी, अब तू बनौबू ना, अब तोहार तबियत खराब बा। चला, कौनो बात ना, तोहार तब सास से ना बनवाऊ। हम बनाउब, तू बनौबू तबे पियब। हाँ, हम बनाई, चला। चला। आपको बनाई पियाई। गजब परे का भैया, केहू घरे आवे तो ऐसे लड़ाई झगड़ा। हैं? हमें ना मालूम रहा भैया, ऐसे नखड़ही सास का।